सारी। आज कौनो मिला देखाते नाहीं है अगले बगले कतौ। आज इतने दिन बाद खाली बाटी, तो कौनो देखाते तो नाहीं, कुछ तो चार प्रकार तासई होइ जाते। उहै दकवन वह आवत है। अच्छा, रमेशवा, रमेशवा हैं का? रमेश हैं, विमलेशवा, राजेशवा, सुरेशवा। आवे तो बोलाई है रही। हाँ यार भैया, चला कमाई का खियावा यार। अरे दिल्ली से आए हैं यार, कुछ खिलैतो नाहीं हैं। चला हाँ, दादा बैठे हैं, चला उन्हीं ले चल जाए। ए, कहाँ तो नहान टहरत है? यहीं तो बैठे। आ, इहाँ आवे। आवा, आज हमहूँ खलिहरे बाटी, अउते आवत जाता, दुई प्रकार तासई होइ जाता, कुछ टाइमिये ढकी जाता। आवा, कब्बा टहरत हत गा देखत ही, आज हमहूँ कौनो काम ना आया है। हाँ दादा, ऐसे टहरत रहे। हाँ, आवत ही, आवत, तसवा खेले आवत ही। हाँ, चलो। ए ननका, अए तसवा दे बच्ची, उहीं घरा में बाटे। लिया। ए अच्छा, हाँ, दे, दे। जा, पढ़ा लिखा घरे में बैठ के ना। हाँ। सबेरे से ही बैठा रहे, टाइम पास होत ना रहे। तो तुम्हें सब देखे, सब घूमत रहे न। हाँ। हम कहे बोलाइ ले। जी। आवे, कुछ टाइम ही पास होइ जाए। सही बात है। हाँ। ले। कवन खेलबा? कवन खेलबा? का जो है? दहला पकड़ खेल जाए। हाँ। ना? अच्छा, ठीक है। हाँ। ला, काटा। बोला रंग। चल, चल भाई। चल, चल, एमे लागत ना। लागे। ए भाई, ए। या बैठा है ताश खेलाई, चार ठे लोहारा लइके। और कुछ नहीं काम बाटे तो का? लड़के बच्चा के? अरे का बिगड़ी यही रे, इतने दिन बाद आज खेलता वही, इहउ नाई काम धंधा नाई के काम तो केहे यही ने। अरे 2 घंटा आराम केहे, सब जात रहेन देखे, बोलाए लेहे, कही 1 घंटा रह के टाइम पास होइ जाए। तो टाइम पास जिन करा ना, और कुछ काम नहीं तो का? अरे काम तो कौन काम बाटे? दारू गांजा पी के एकदम मस्त रही। मन नहीं आवता है इनके। इन्हें भी काम कर लिए कुछ, उनका ताश खेले बैठा है। का इतना बिगड़ी बाटू? और कुछ काम कइले चला। बंद कर तसवा। अरे चुप रह तू, चली जा तू घरे में, अब्बे बाबू वहीं तो चारी बात वो कहेंगी। का भा पतो? का भा? का बाबू, इनका काहे है? ए पगला, हाँ। तोका इतना काम काहे है सारे? खाबे तीन दाई काहे? चल, चल, पकड़ सारे के। का हो बुढ़ऊ, तू कर यहाँ रहा? बुढ़ाई ये कम का बुढ़ाई ख्याल कर कर अपने। अरे बाबू है। ई ना बाबू ना, लड़कियाँ हैं, लड़की बर्बादी करा था तू। अरे, ये अजीबो कमवा तो ना है। अरे, कमवा का रोजे जा लड़के तू बर्बाद कर दिया, गांजा पिया, जुआ खेलावा। ये करावा था, राव का करही? इतना इनका पैसा नहीं बोल पावा था तू। अब बस बोला था, सुनत नहीं इतना है। पैसा कहाँ बा बाबू, जोन घर अरे हाँ, इतना पैसा बा, लड़के की चाटी बर्बाद करा। जाना? या, चला ना भाई की। का बाबू बिगड़ाया? ना दे, इस काम छोड़ दे। काहे बिगड़ा है इतना? चप्पल वहीं घेर रहते हैं, जूता, लड़कियन को बर्बाद कर रहते हैं। अरे बुढ़ाई कम से कम ख्याल करा, ये सिखाई दिया बा, लड़के सारे बर्बाद हो जाएंगे। अरे इन्हा के देखे खाली हर से आओ। अरे खाली हजार को, खाली है तो बिहान जुआ खेले लगे हैं, गांजा पिए लगे हैं, दारू पिए लगे हैं। नहीं, नहीं, नहीं। लाइन पाइन से पढ़ा था। अरे देखा था, आज खाली। अब तू कुछ बोल नहीं पाओ तो इनका। कब का कहा था ना सुनत हन, हम का करी? बोले जाना? तो हमका डांटे तन कि जा चली जी घरे में। हाँ, घरे में जवाब होता है। अब आज बुढ़ा जाए ना बने है, का खाबा? खाए बिना मर जाबा। का बाबू हल्ला करता? अरे हल्ला ना है, हल्ला वाली का बात ये तू उसे बोला था। 10 जने के जुटाउबा, अब का फायदा? जुटावे के ना है, कम से कम अपन बुढ़ाई ख्याल करा कर। अच्छा। एक बेटवा तोहार जो है परदेस गए, कौनो मुसीबत पैसे कमाए, आ तू दू ठे लड़का लेके है, जुआ खेलत है। अरे बाबू, अब ऐसा ना करब कभाऊ बस ने, नहीं का? आज के बाद ना खेलब। हाँ। अब? हाँ, चल भाई, बाहर ही बैठ। अरे बाहरे का? अबे, अबे और खिलाई ले। नहीं बाबू, अब ना खेलब।